अरे बनवारी भइया, ई बतावा हमका, ई बम्बई और कितना दूर है हो? तू दूनो जने आगे आगे भागत चले जात हा और हमका दइ दिहे हा बक्सा, हमरे मूड़े पे लदा दिहे हा, देखत हा गोल्ला निकरि आवा है। चुप बे सारे सुखवा, मारे यहाँ पूरा रस्ता बोल बोल के हमार माथा पिरवा देहे हा। नान के बक्सा का लाद लेहे हैं, कहत हैं गोलैया निकरि आई है, इनकरे गोलैया निकली है नान के बक्सा लाद के। और या जाती हैं दू मत कहीं हाथी है, इनका हम जिंदगी भर से ढोवत ही, ना जाने कितनी गोलैया निकरी और फूट गई। बुजरी नहीं के, हम केहू से कहे ना गए, और ये नान के बक्सा का लाद लेहे हैं, इनकरे गोलैया निकरि आई। मन करे ओका खाए ल्या, चाहे लड़कन मा बाँट द्या, सारे नहीं के। 3-3 हजार के एसी के तत्काल मा टिकट निकरवाए है, तब तो गोड़ फैलाए के ठंडी ठंडी हवा लेत रहा, कहत रहा, "जीजा, बहुत मजा आवत है, ठंडी ठंडी हवा लागत है, आ हा हा हा।" और अब बक्सा लादे के पड़ा है, तो सारे दुई कदम चले ना, तोहरे गोलैया निकरि आई। और इनका देखा, इनका अबहीं ये कहिहैं, "हमरे तो झलका निकरि आए।" इनकरे झलका निकरि आए, तोहरे गोलैया निकरि आए। तो हम कहा, एक जने मुड़वा बैठा ली और एक जने कंधवा बैठा ली और तोहका सबका कराई बम्बई दर्शन।